रुक सारे, आज तोका ना अंदर लेके हथवा गोड़वा तूर दियन तो तहूँ का जनबे। हथवा गोड़वा आज तोकर तूर दियन तो हमरे नाम राम किशोर नाई। तुहे बहुत दिन से देखी थी, तू बहुत अति करी डारे हो। नाई, हम बिल्कुल नाई रुकबे। पीछे पीछे डंडा लइके दौड़त हो, हम अगर रुकि गएन तो तू हमार हथवा गोड़वा तूर देबो। तू हम्मा जिंदा नाई छोड़बो, हम्मा मार डरबो। बिल्कुल नाई रुकबे, तू हम्मा पकड़ पाओ तो पकड़ लियो। अरे नाते हम आपन जान बचाई थे, जान लियो। कही थे रुकि जा, रुक जा, लेकिन तोकरे बिल्कुल समझे नाई आवत है। मैं सोचत रहे कि तब भगबे तो हम पकड़ नाई पाइब। तू अपना जवान हो, हम्मा बूढ़ समझ के भागत रहो है। नाई जाने हो कि शरीर लोहे के बना है, लोहे का। अरे सब खान नाई हम खात पानी बड़ा होई गए हन। हमरे लोग खात रहन बहुत बढ़िया वाला खाना, जान गए हो, वैसे ताकत मिलत रहा, ताकत। अब नाई खावा जात रहा हमरे लोग, जान गए हो। जितने देर में तू एक बिस्सा भगबो, उतने देर में हम 2 बिगहा भाग जाब। भाग, भाग, अब भाग सारे नहीं के, पकड़ लिहन तोका। अब भाग के दिखाओ सारे नहीं के। अरे छोड़ दियो काका, छोड़ दियो, गलती होई गई, माफ कइ दियो हम्मे। बहुत पहलवान हो काका, कहो तो हम तोरे गोड़े गिर जाई, हम हार मान लिहन तुमसे। हम्मे माफी दे दियो, जौन कहो तौन कइ दी, कहो तो जनवा दे डारी। छोड़ दियो, दोबारा ऐसन गलती कहियो नाई होई हमसे, हम्मे माफ कइ दियो। भैया राम किशोर, तू काहे ई लड़कवा के पकड़े हो? काहे तू ओका मारे डारत हो? काहे पकड़े हो? तू केहू के राज नाई चले देबो, केहू के जिए नाई देबो। अब आई जाए तोरे काम में तो तू सोटा लेके मारे दौड़त हो। छोड़ दियो लड़कवा के अच्छा तो। ओका पकड़ के ऐसे तू डंडा लेके डरवाइबो भैया? गलत बात ही है, छोड़ो ओका, छोड़ो। यका छोड़े काका तू कहत हो? ई सार बड़ा हरामी आदमी है। यका तू लवंडा समझ कर ना बूझो, जानी गयो? ई सार बहुत हरामी बाय। यकरे जितना कला भरा बा, उतने पूरे दुनिया में केहू कला नाई भरा हुई। सारे कुल चालबाजी हम कुल बूझ गए। एक महीना से देखी थई। का भैया तू एक महीना से देखत हो? ऐसन का कइ दीस लड़कवा बेचारा? ई सबसे सभ्य लवंडा लागत है। यका ऐसे पकड़ लिए हो। का कहत हो सज्जन आदमी? ई तुहा कौनी लंग से सज्जन आदमी लागत है? सज्जन ना, ई सार बहुत दुर्जन है, जान गयो? अगर करतूत जनबो तो यका तू सोझे फांसी पे चढ़ाई देबो, जान गयो? तोहरे लोग वका जुरते सजा दे देबो फांसी का। कही थई, कही थई हम्मा छोड़ दियो, कही थई हम्मा जाए दियो। तू जानत नाई हो हम केकर लवंडा हुई, तू हम ये गउँवा में रहाई नाई दियब। हमरे बप्पा के नाव सुनबो तो थर थर कपबो, पैंटे मूत मरबो। कही थई हम्मा छोड़ दियो, हम्मा छोड़ही में तहार भलाई है। लवंडा समझ के हम्मा ना पकड़े रहो। हम्मा छोड़ दियो, नाई तो एक फोन लगाउते भरे में तू ये पूरे गउँवा में नजर ना अइबो। हम्मा लड़का समझ के ना पकड़े रहो। अगर गलती से हमरे ऊपर हाथ उठाई दियो तो आज तहार खैर नाई। तहार एक एक धूर खेत बारी बिक जाई, जो अगर हमरे ऊपर हाथ उठायो तो। ए सारे, पिल्ला भर के है, तोकरे अंदर इतना गर्मी है। वैसे के बड़ा है, के छोट है, तोकरे बोले के तमीज नाई है। ने तू अब तक लवंडा हुअस। आज हमहू जान जाई। हम्मा बताओ, हम्मा बताओ, तो का हुआ तोकरे बाप का नाव? तोरे बापू की खलियाई डारब और तू की खलियाई डारब। मार मार निकोल दियब। अभी जनते नाई सरऊ तू केकरे गाँव में खड़ा हो, केकरे स्टेट में खड़ा हो। काउ करिस राम किशोर, ते पहले हमें एकर करनी बताओ। अरे काका, पिछले एक महीना जब से हम घरे आ हई, का सारे के देखी थे, 10 बजे रात की ओर आवत है। ऐसे आवत है पिछवारे कहीं, कल्लू भैया के घर मा गड़वा कूदत है। भिन्नही रोज 4 बजे निकल के भाग ही जात है। इन्हें सार का आज हम छोड़ब नहीं। रोज एकर ये हाल देखी था, हमार देखत देखत मूड खराब हुई के, देखत देखत हमार जीव कचाई के। हम इन्हें आज छोड़ नहीं सकित। का पकड़ के आज हम एकर असलियत पता करब। का करे आवत है ई? सार पक्का आशिक हुए, आशिकी करे आवत है ए गाँव में आपन गाँव छोड़ी के। आज एन्ना तो हम तूर तार के रख दियब। ना, ना, आज हम बनाई दियन तो एनहु का जनी है। हे सारे हे, यार दियक, यार दियक। यार मुड़ी घुमाओ सारे नहीं के। इतना जौन तै आज आग उगलत रहे है, तै ई बताओ केकरे घर का हुअस? का हुआ तोकरे बाप का नाव? अपने बाप का नाव बताओ। बताओ सारे, बताओ केकरे घर का हुअस? ना बान्हो राम किशोर और लल्लू के बलाए के लेके आओ। आज फैसला होए के रही। अब पेड़ में बान्हो, कर इतनी हिम्मत बढ़ी गए। पढ़ाई लिखाई पता नहीं कवन मेर करत है। आशिकी करत है, पिल्ला भर का है। महतारी पता नहीं कवन मेर रुपया इकट्ठा करके इन्हें पढ़ावत ही और ये आशिकी करत है। आज इनका आशिकी के भूत उतार दीन जाई। पढ़ावे लिखावे खातिर तुहा स्कूल भेजत होइहैं और तू यहाँ आए का आशिकी करत हो। अपने माई दादा के रुपया बर्बाद करत हो, आग मूतत हो। ए काका, वो बात नाई बा जौन तोरे लोग सोचत हो। हम कोचिंग पढ़े आई थे ये गउँवा में, कोचिंग पढ़ी थे, जौन तोरे लोग कहत है वो गलत बाय। ए सारे हे, एहरियन दियक, आधी रतिया कौन कोचिंग होत है? 10 बजे तू आवत हो, 4 बजे भागत हो, कौन कोचिंग हुए? 10 बजे से लेकर 4 बजे तक रतिया कौन कोचिंग होत है? हमें बताओ तो सार नहीं के। हम्मै तू पढ़ावत हो? जौन तू पढ़त हो, ओका हम कहिया नाई पढ़ के छोड़ दिहन। ऐसे नाई हम बुढ़ाई गयन। मारो सारे का, लाओ 100 नंबर पुलिस और ले जाके थाने में बंद कराए। इनका कुल आस्की क भूत उतरी जाए। एकर सारे करनी बनाई दिया जाई आज।